ए जोकर। हाँ, बताओ। एक ठो फिल्म बनावे का है और एक ठो एक्टर बहुत बढ़िया चाहिए, जो डायलॉग ठीक ठाक बोल लेत हो। कोई तोहर नजर में है? हमरे पास एक एक्टर है, बुला के लेके हाँ, बुला के लेके आओ, बुला के लेके आओ। यही लेके आए। हाँ, नमस्कार, बहुत, नमस्कार। बहुत बढ़िया एक्टर हैं, बहुत बढ़िया नंबर एक। हम बहुत फिल्मों में काम कर चुका हूँ। अच्छा, अच्छा। जानकारी भी अच्छी है। तो डायलॉग यही है, जो हमारे सामने खड़ा होता है, वो हमें देखकर अपने पैंट में पेशाब कर लेता है। अच्छा, यही कहना है, यही बस इतना बोलना है। अपना डायलॉग मार। इनके सामने बोल के दिखाओ। जो हमारे सामने आता है, उसे हम देखकर पैंट में पेशाब कर लेते हैं। ए, यार, हाथ नहीं लगा दिया, आयो रे बाप। डायलॉग बोल दिया, शूटिंग करा, 500 करोड़ का नुकसान कर दिया। घर आओ, बच्चा भाई। घर आइए हुआ? हाँ भैया, ये घर हुआ है। तो जोकर कहाँ है? हम ही हुए। तो यो काट दो, काट दो, काट दो, काट दो, काट दो। बड़ी, बड़ी, बड़ी। काटो ना भैया, ए भैया, काटो ना। काटो ना भैया, ए मत काटो ना, ए भैया। काटो ना, ए भैया। काट दो, काट दो। ए भैया, ना काटो, ना काटो भैया। ना काटो भैया, ए, हम कुछ करना। काट लो, और बराते आओ एक बार। आयो रे माँ। अरे भैया, काट रहा भैया। चली, हमरे प्रिय खिलाड़ी को जरूरत तो भी आज तो क्या ले जाए। बड़ा आलू पड़ा। बहुत बढ़िया, देखो झटपट बरता। ओह नो! कौरम ना आई। हो या नहीं ना? कौन जानवर आवत है? खोद डारत बा। भैया खोदे लायक। चाही वाही तो ना आवत है। रखावल पड़ी है का लागत है। कौन हुआ रे? तू आहो, आलू खुद है? हम तो जैसे इतना घर में सुआ हमारा। आयो रे माँ। बड़ी परेशानी है, ये अच्छा तो है, खुनवे काट काट गिरत बा। का बा बाबू, का बा? अरे खुनवे काट काट गिरत बा, जल्दी इतना का चोना ना झरा लो तो। हेलो, हेलो, छू, ये लो, हवन वाला है, छू लो। हाँ, छू लो तिनका तो। ठीक है। ले जाओ भैया, झरा के लेके आओ, जाओ। बस हम झरा के लेके आओ। हाँ भैया। हाँ भैया। अरे उठो तिनका यार, हमरे बाबू का टोना ला के खुनवे काट काट गिरत बा। हाँ। पूरा झाड़ दी जाते। लाओ, लाओ, लाओ। गए हन फलाने गाँव भैया ना, तो जनते रहे हन कि इनका फलाने बाबू बिटिया बाबा है। अच्छा। अब वह गए तो का बोलते, कैसे रे काका, यह कहाँ? तो हम कह रहे, बच्ची आए रहनी, कुछ काम रहा, कहे, काका चलो चाय वाय पी लियो। थनवा चला गया। अच्छा। वो हमें सब चिन्हत रहा। ओकर लड़कवा साल बेजाहीदार रहा, खुअर बाय ना, भले ले जाओ, ठिकाए गई। लेकिन बाबा, हम टोना झरावे आए रहन। हाँ। तुम्हारा तमाम मेरे का एड्रेस पता भर दियो, तो हम कैसे विचारब वहाँ? बा, ले जाओ, ठिकाए गई हम, मार मंतर लाग जात। आयो रे माँ। देखिए, ये हम कितना डीजल वीजल बड़ा समझ में नहीं आवत। ढेर दिन के डरबो ना कि हम। ओ, देखो, एकदम खत्म। अब तो काम गड़बड़ आई है, जाई। ओह नो! डीजल ले ले। पकड़ के ना आइला साहब। पकड़ के ना। का भैया, दूध दुहत हो? ये मर्द डीजल निकाल के दूध लागत है। ए भैया। हाँ। हमारे तनका 500 रुपया दियो तो। लो 500 रुपया, लेकिन नाजायज रुपया ना खर्च के ऊपर कहाँ से कमाई था? मने नाजायज हम उड़ाई था। अच्छा, जाओ, जाओ। जा तो ही है, रोज रोज जौन है हिसाब पूछा था हमसे। ए भैया। हाँ दादा। वो 500 रुपया दियो तो हम। 500 रुपया? हाँ। का करो 500 रुपया? अरे हमरे खर्चा नहीं है। तो है ना, कवन खर्चा बिसरिया, 500, 600, 700 छोटको ले जाओ, हम मांग के ले जा, तो ले। अरे तुम तो हिसाब पूछबो हमसे, दौड़ दौड़, तोरे सब दोनों भाई के काम बा। चले, चले। हाँ। अरे भैया। हाँ भैया। अरे बहुत रोज 500, 700 लेके जाते हैं, बड़ा खर्चा करते हैं, ये मैं तो मिटा देना। वो लेना है? हाँ। 500 हमसे लेके गए। तो का की जाए? लेकिन नहीं, नहरिया में ढकेल दी, बस बवाल है खत्म। चलो, चल। हाँ। ए भैया, हाँ। भैया। अरे, रुको, रुको, रुको। ये क्या कर रहे हो तुम लोग? नहवावे जाते हैं। कानून के आंख में धूल झोंक रहे हो तुम लोग। इतना गहरा है और पानी भी नहीं हो, नहलाने जा रहे हो। 6-6 महीने का जेल होगा। अरे नहीं साहब, मैं लड़के हूँ। हे, अरे, अरे, मछली बनावा जाए। मछली का करे, नून तेल लागी, कहूँ चलो भूजा जाए। हाँ, पैरवा कहाँ से आई? पंचम के पैरा गांजे बाटे। चल, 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 उठा लाओ, भूज ले, पकड़ो हमारे। चल। भाई, पंचम के पैरा, ये वहाँ से ले। ए, कौन हो रे? ये पैरवा हमरे कहाँ ये मसला डाले करके रखे है और तू ले जा पैरवा फूंक डाल था। अरे चुप रहो, हद भर, एक मछली ला ही भूजे के बा। चल, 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 और ले चल। हाँ। ले चल, ले चल। हाँ, चल, हाँ। ले आए? हाँ। वो पंचमा आई के। तो फिर लगा, चला, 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 चला। जलाओ ना। आयो रे माँ। कहाँ गई? हाँ, चल को। और मेरे को हुआँ से खाओ तो लील का खा लेते हैं। अरे चलो भाई साहब से बताई। आओ। नहीं मारे नहीं है। महाराज की जय हो। जय हो। महाराज। आप दरबार में बैठा हो, गोहमा लीलगाह चल गया। मंत्री! हाँ। नमस्कार। हाँ महाराज, नमस्कार। का हो? कहाँ? मिस्त्री, देखो, ऐसा है। हम बताओ, बताओ, बताओ। ये सारा जो है, आलू है। आलू है, सब कुछ खोद के। हाँ। ये चन्नी और घरी और बैठका हमें बनवाओ। ये आलू टमाटर पूरा सब खोदवा दिया? सब खोदवा देना। और जो है यहाँ बैठ जाना चाहिए, चन्नी घारी और अच्छा, यहाँ से लेके वहाँ का पूरा, ये का ही पूरा चन्नी घारी और क्या बैठका। बनवा दो भैया? ये चन्नी घारी बैठका बनवावत बाटे, ये साथे कुल खोदवा। चन्नी घारी और बैठका हम सोचन बनवाई दी। अरे तो महाराज, ये दोनों कुल बनवावत हो। हाँ। तो शादी ब्याह कहियो कहीं टेंट फेंट लागी, नात बात यहाँ कहाँ बैठी हैं? हाँ। ओकर टेंशन ना है, मैरिज हॉल में हो जाए शादी। और जब दादा मर जाइहैं तो रोटियो मैरिज हॉल में करबो? आयो रे माँ। ए मछली, जा भैया अपने घरे। जाओ अपने घरे बाबू। जाओ, तनी गाड़ी बाद में चली। वो जमीन, बोलो, हमारा आकाश। चलिए, यहीं थोड़े आराम करी, तब काटवा बांटे। बड़ा फट गया है। अरे राम। अरे राम। बड़ा टाइम हो गया सोए हो। चलिए घरे। ओ नो! कार्ड छोड़ के देखी केकरे नाव बा। ले चली हम वहीं बाँट दी, का करे धरा रही। बाबू साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कार्डवा दीन जाए बाबू साहब। बियाह हुआ ठाने हो का? हाँ, बियाह ठाने है। अच्छा। 10,000 रुपया कम पड़त बा, दे दीन जाओ, बियाह बहु भजोन 10 तारीख के जरूर आवा जाए। अच्छा। ले 10,000। बाबू साहब। ओइ दिना तो न्योता दे के आए रहे कि बहु भोज बा 10 तारीखिया के। गन तो चिरई चुरंगा ना मोहरे पर ही। कहाँ बहु भोजवा किया? ए बाबू साहब, नहीं जाना गए। हाँ। वो तो कहन लाओ बाँट के 10,000 रुपया कमाई ले। चल निकाल 10,000। बाबू साहब, गलती हो गई, क्षमा करो, घर भेजे ही लाग दे 10,000। चल लेके जा। चलिए, मुख्यमंत्री पद का दावेदार ही, नेता भी ही। चलिए, देखी फॉर्म भर दी। चुनाव लड़े हुआ। का हो, कहाँ जात? अरे, मुख्यमंत्री पद का नॉमिनेशन भरे जाते ही। अच्छा। नेता होई जाई। अरे तो यार, मुख्यमंत्री कम लागत हो, बगंटी ज्यादा लागत हो। तुम्हारे तो जब गाँव घर का आदमी है, मेरे कहिए तो नेता कैसे बना? का पछवा घूम घूम ताकत हो, कहीं शीशा लगवा, का सुंदर नहीं, कहीं शीशा लगवा, का उतर के हम ही बाकी जा। मुड़े का रही हो रही। मुड़े रहा तो पछवा का उतर जाओ, शीशा लगवा, का दुकान पर नहीं है। अच्छा, जाई लगवा आई? हाँ, जाओ लगवा का। ठीक, ठीक, हम जाते लगवा का। जाओ जल्दी आओ, हम ही बाकी। ए मिस्त्री। हाँ भैया। इनका हम शीशा लगाओ ना भैया। शीशा लगाओ रहा? हाँ। शीशवा लगाए तो आधा घंटा खड़ा रहे कोई। कहाँ, थानवा पे किया? अरे, रेलवे क्रॉसिंगिया पे। अच्छा। तो जैसे कहो तैसे करी। आधा घंटा? हाँ। वो काहे हो? अरे, शीशवा ना रही तो टेढ़ मेढ़ कई के निकल जाओ। हाँ, सही कहो। तो का कहा तो? तब रहा तो ऐसे चले गया। आयो रे माँ। दो दो तीन तीन चार चार गाड़ी क्रॉस करे पर। वो ठीक है, अच्छा जाओ। चलो भाई, अच्छा सलाह दिया। कहाँ हो नेताजी, कहाँ जाते? जाते मुख्यमंत्री पद का शपथ ग्रहण करे। अरे यार, तू मुख्यमंत्री बन के जाके लखनऊ बैठबो। हाँ। अब यहाँ जौन है जनता जौन है मार जात बा, काट जात बा, देखे अइबो। ये मेरे को ना चल पाई। गाँव गाँव में मुख्यमंत्री हो चाहे। तो तुम अपने गाँव से लड़ लियो। चलो लड़ लियो। आयो रे माँ। का होता है, तेलवे खत्म हो गया यार। भराए ना यार। ए भैया, तेल धरे हो? भैया बा, लेकिन लगवाए ना है तू उसे। ना, पेट्रोल का बात करता है। आयो रे माँ। बहुत होशियार आदमी है वो। अरे। ए पंच बाबू, ये गड़िया दे देते यार, मेला देखियो, आज महाशिवरात्रि होए। जाबे तो हम हो रहे हो। अरे तो तू बाद में चला जाओ, हमें जल वल चढ़ावा जाए एक बार। अच्छा ठीक बा, ले जाओ, लेकिन संभाल के ले जाओ। अच्छा भैया। हाँ, ले जाओ। ठीक। जल्दी आओ। ठीक है, जल्दी आए बाबू। हाँ। ठीक। ए पंचम बाबू। हाँ। अरे ये गड़िया खड़िया दी तो। अच्छा ठीक है भैया, खड़िया दियो। जाओ मेला वाला देखियो। ठीक बा। अरे दादा रे, वो देखो, माँ इस गड़िया वाला पूरा सो, पूरा वो टंकिया पचका दादा। का हो भैया? अरे माँ, पूरा गड़िया रद्द होई गया, मंगनी दे रहे भैया। मंगनी गाड़ी, हाँ। रिश्तेदारी के मेहरारू, हाँ। अगर सही सलामत लौट आए तो जान लो कि ले जाए वाले ईमानदार रहे। गाड़ी वाली मंगनी ना सही कहो भैया। हाँ। हाँ, दे आयो रे माँ। और भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आओ, आओ, आओ भाई, पंचम भाई, का हाल चाल? हम तो, हमारा तो बचपना गुजर गया। हाँ भैया, हाँ, मिलके बड़ी खुशी है। तो यही सोच रहे थे अकेले बैठे बैठे। तो चलो अपना खेत खलिहान तनिका मिट्टी उट्टी दिखा दें कैसा है। अपने यहाँ की मिट्टी दिखाओ, वहाँ तो साला रेते रेत है। चलिए आज दिखाते हैं। चलो, चलो, चलो। चलिए, यही सब फसल है हमारे यहाँ का। बहुत अच्छा फसल है। हाँ, मिट्टी भी अच्छी है यहाँ की। मिट्टी भी अच्छी है। हाँ। अच्छा। बहुत बढ़िया मिट्टी है यहाँ। बहुत बढ़िया मिट्टी है। वो खुशबू नहीं रह गया हमारे मिट्टी में जो पहले था। मिट्टी नहीं, टट्टी उठा लिया। चलिए, हाँ, चलिए, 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 चलिए। ए काका, सुनो, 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 सुनो। हाँ भैया। ये हमार साइकिलिया चाहत रहा। साइकिलिया? हाँ। का करबो? अरे देखिए तो, हमरे भैंसिया के तबीयत खराब बा, दवाई करावे का। भैंसिया का? हाँ। जाने हो नहीं? हाँ। क्योंकि मेहरुआ ना भैंस बा। अच्छा। आयो रे माँ। अरे भैया, ई मुड़वा काहे छोलाए? 12 शौकवा पूर होइ गई भैया। जब 12 शौक पूर होइ गए, मूड़ छोलाइ लिहो, और मेहरारू शौक पूर होइ जाए तब? नाश बने। आयो रे माँ। बहुत का भैया, काहे रोत हो? अरे, हम बहुत परेशान हैं भैया। अरे यार, परेशानी बताओ, हम हर एक परेशानी हल कर दी। तू हल कर देबो? हाँ, हम पूरा परेशानी झेले तैयार है यार, तू बताओ रोत काहे तो हो? मैं हल कर देबो? हाँ। 2 लाख रुपया दे दो। तब तू रो भैया बैठ के। आयो रे माँ। इतना दतुइन खाई गए, लेकिन ई दतुइन का करबो हो? अरे दतुइन बेचे ले जाते हो का? ए, तू दतुइन बेच के तू राजा हो जाओ, मर्दे। ए, कुल करम के थक गए हो, ये दतुइन बेचबो? अरे, अब हम चाहे राजा हो चाहे ना, हम जात है बेच के आई। जाओ बेचो, दतुइन बेचत हाँ। का पुत्रो, का पुत्रो? साहब, ये तो दतुइन बेचे वाला है। केकर गाड़ी हो? अरे हमार गाड़ी हो, केकर गाड़ी? इतना बड़ा आदमी कैसे हो गया? अरे दतुइनिया जो कुंभ मेला में बेचना है, वही से गड़िया खरीदना है। वो जोड़ ले 40,000 रुपया रोज के। बहुत बड़ा बड़ा आदमी हो गया। आयो रे माँ। ए भैया, सुनो, सुनो, सुनो। हाँ भैया। अरे भैया, हम बड़ी दूर से आए थे, ये अगवा तक मुँह बैठा है। चलो बैठ लो, बैठ लो, बैठ लो। मिल गयो भैया, जान ले कि ससुराल कट गए। और हो भैया। ठीक बा, हाँ भाई। बढ़िया है बाबू, कुछ गुटखा पानी रखे हो? ना वो ना, ये ना है। जा मर्द सामी, आज पहली बार दवनियो खाली की हो। हम ना रखे हैं। तो मंगाए ले हो यार। हमारे पास पैसा ना है यार। हलो यार, 10 ठो रुपया ले जाओ। अब हम ना भेजो यार। काहे? अपने चला जाते हो। अरे यार, अब हम ना ही चलाओ जानी, जानत हो गड़िया। तो हम ना ही अब। भैया, तू चलाओ जानत हो? हाँ, हम चलाओ जानी। हलो भैया, तू ही लिए जाओ। जाओ, ले आओ। उतर जाओ भैया, जाओ, जाओ नहीं। जाओ, ले आओ, हम लोग यहीं भाई। ए भाई, गुटखवा लइके ना आया यार। हाँ, 1 घंटा हो गया, लेकिन हमका चिन्हबो ना, कोई रही मिला, बैठा लिए रहन। अरे, मत सर, मार 10 रुपया लेके चला गया। हाँ, 10 रुपया लेके हमारे मोटरसाइकिल चला गया। चलो यार, चलो। ये कुछ है, वो नाश बने के? का भाई? कह ना भैया, यार, डीजे बनाए लेके आओ। हाँ, जाके डीजे बना ले। जाओ, बनाए भैया। हाँ, बनाए, 10,000 मांगे भाई। 10,000? हाँ। ठीक बा, 10,000 में बनाए बा, ठीक बा। को मर्दे दुल्हवा से तो डीजे ले काहे ना लेके आए? ये लेके आए थे भैया, तुमको लेके आए थे। हाँ, लेके आओ। को मर्दे दुल्हवा सजत बा, और डीजे तू लेके आयो नहीं? ये का बाटे डीजे? ये मर्दे कौन डीजे हुए हो? आयो रे माँ। अरे तो मर्दे इज्जत ले लो 10,000 में। ए, हटो, हटो। यहाँ से हटो। बस आज नहीं, कहाँ से हटो, आ जा। हम वो हैं, किसी के पीछे नहीं खड़े होते हैं। हम जहाँ खड़े होते हैं, लाइन वहीं से शुरू होती है। बस सारे पगले लाइन वहाँ बजा हुआ। आयो रे माँ। अरे दादा। का हो? अरे बाबू, पता नहीं का होइ गया हमें। हाँ। मैं जाड़ लागत है कि ठंडी लागत, हम यही नहीं जान पाए। जेकर बियाह नहीं होय बा, हाँ। तेकरे जाड़ लागत। अच्छा। ठीक बा? हाँ। तोर बियाह होबे कि नहीं? भाई बा बियाह बा। तो तोरे ठंडी लागत, तू जाओ घरे। का बात है? आयो रे माँ।